अहि रे मोर मइया, अरे दादा हो दादा, अरे ललका बहिनी, देखत हिउ। अरे ललका बहिनी, हरिया देखो दादा, एतना सुन्नर सुन्नर कोहड़ा बाप, अइसन कोहड़ा तो हम कहूँ देखले नाई रहन दादा, एतना कोहड़ा। और लाओ आज कोहड़ा तोड़ के लइके चली, अब बनाई कुछ सब्जी उब्जी बढ़िया, बड़ा मस्त लागत है सब्जी खाए। देखत हिउ ललका बहिनी कि नाई देखत हिउ? अरे तोहसे काव कही ललका बहिनी, हमरे झिनकुआ के बाऊ बाटे कोहड़ा के सब्जी दइ दिया। अरे त मन भर खात हैं, हरदम कहिहैं, "अरे अउ लाओ कोहड़वा के सब्जी, अउ लाओ कोहड़वा के सब्जी।" अरे वन्हे एतना नीक लागत है कोहड़ा कि अब तोहसे काव बताई ललका बहिनी। अब बड़ा नीक नीक कोहड़वा बाय, हमार तो जियरा रहाइस नाई है, मना कहत है कब जाए तूर के लइके हम भाग जाई यहाँ से और लइ जाई, सब्जी बढ़िया से बनाई और खाई। अब रहाइस नाई बाय। अरे देखत हिउ ललका बहिनी कि नाई देखत हिउ दादा? अरे ठीक कहत हिउ बड़की जिज्जी, हमहू अइसन कोहड़ा रामो राम बताइत है, कहूँ देखे नाई रहो मोर बड़की जिज्जी। और हमहू के बड़ा कोहड़ा के सब्जी नीक लागत बा। अब बड़की जिज्जी अब देर ना करो, जल्दी से तूरो और लइके चलो घरे और बनावा जाई कोहड़ा के सब्जी, बड़ा नीक लागत बाय। देर ना करो मोर बहिनी, और लाओ जल्दी जल्दी तूर के लइके चलो। एक एक कोहड़ा लइके चलो और घरे सब्जी बनावा जाए, बहुत बढ़िया सब्जी लागत है। अब बड़ा नीक लागत बा हम्मे सब्जिया कोहड़वा के। सब्जिया तो मुँह मारे गए, देख के वैसे जियरा हरियर होई के, आ चाहे जेकर खेत हुए, अब तूर के लइके जाब तो लइके जाब, हम ठान लिहे बाटी। देख के तो मुँह में पानी आई गए, अब रहाइस नाई बा बहिनी। तब देर कौन चीज का करत हुई है मोर बड़की जिज्जी? चढ़ाओ तूरो और लइके चलो एक एक ठू जल्दी, नाई केउ आई जाई तब बेइज्जतो कई डारी। के आई बहिनी, ललका तुहू बाटू, आ जे आई त देख लिया बन है। बेइज्जत काउ केउ करी, एक ठू कोहड़ा कत्ती बेइज्जत केउ करी? अरे मोर बड़की जिज्जी, तू बेइज्जत के कहत हिउ? अरे इज्जतिया पनिया कुल उतार लिहैं, यह गाँव के मेहरारू भतार काटी बहुत चुगलखोर बाटी। जनते नाई हो कि जैसे हमरे निकरी थे बहरे तैसे ताक तोक में लगी रहत ही चुगलखोरी करे कत्ती कि कहाँ जात ही, कहाँ जात ही। और देर ना करो मोर बड़की जिज्जी, लाओ जल्दी जल्दी तूरो और एक एक ठो लइके चलाओ। लियो ललका बहिनी, तू पकड़ो, आ हम तूरित बाटी, तू टेंशन ना लियो, तू खाली यहर वहर देखा करो कि केउ आवत ना हुए, और तू पकड़ो खाली। अब लइके आज चलब कोहड़ा तूर के तो लइके चलब। लाओ मोर बड़की जिज्जी, दूध दियो तो तूर तूर, और हम नीचे धरित बाटी, और उतरि के आओ तो लइके चला जाए। चलो बहिनी, एक एक कोहड़ा होई गए और लइके निकरी लियो, नाई जौने खेतवा हुए कहूँ आई गए, तो एक करम नाई छोड़ी ललका बहिनी। अब जल्दी से 9 2 11 हो। हाँ मोर बड़की जिज्जी, चलो जल्दी जल्दी यहाँ से निकरी लियो, नाई कौनो ताड़त होई जो तो देख लिया त मारी इज्जत पानी कुल गाँव में बेइज्जत कर डारी, कहूँ मुँह देखावे लायक नाई हमरे रहा जाई। और जे देखी त कही बताओ तौने, अरे और कौनो चीज चोराए होते तो ठीक रहा, कोहड़ा चोरावे आई हैं, जवन की सस्ता मिलत है बजरिया में, कोहड़ा कत्ती मारी केहू बेइज्जत कर दी तो हमरे कहूँ मुँह देखावे लायक नाई रहा। बड़की जिज्जी, जल्दी जल्दी चलाओ। अरे ललका बहिनी, हम तो कहत रहन कि चलो एक एक कोहड़वा घरा धई आई और एक एक कोहड़ा और तूर के लइके चला जाए। भुजिया के भात रहे, कोहड़ा के सब्जी रहे, खाए में बड़ा मजा आवत बाय और बड़ा बढ़िया लागत बाय। गरमे गरम रहे, खाए में बड़ा नीक लागत है। हमार तो मना कहत है कि एका लइ चली जल्दी से घरा धई आई और एक एक ठू और आई तूर के लइके चली। बतिया तो बड़की जिज्जी तू ठीक कहत हियो, लेकिन बड़की जिज्जी ढेर लालिच करब ठीक नाई है। हमार तो मना कहत बा एक एक ठू लइके चलो और बना बना खावा जाए, फिरू खेतवा तो रहबे करी, कहाँ चला जाई? एक एक ठू लइके चला जाई तूर तूर, तो केउ जानी नाई पाई मोर बड़की जिज्जी। ई काम तो ललका तू बहुत बढ़िया बतायू। हाँ, चलो एक एक ठू लइके चला जाए और ढेर लालिच करब ठीक नाई है। तब चलो मोर बड़की जिज्जी, नाई केहू आई गे तो मंगिया के बरवा एक्को छोड़ी नाई, कुल बीनी लेई, आज जान लेई, इज्जत पानी एक्को छोड़ी नाई। केकर खेतवा हुए ललका, लेकिन ई हम तो जानित नाई। तू जानत हो कि नाई केकर खेतवा हुए? अरे मोर बड़की जिज्जी, हम जानित हई दखिनहा क खेतवा हुए, लेकिन चलो निकरि चलो, नाई कौनो दखिनहिया के लगा जरूर गए होई, बताई दिहे होई। अब बताई दिहे होई तो उ तड़ते होई, अउते होई, जल्दी निकरि लियो यहाँ से। हो देखा भतार काटौ लोग के, हमरे खेतवा में कवन कवन हुए भतार काटी पूत काटी आए बाय। अरे हो देखो, ई तो मटकी हुए, मटकी भैंसिया गजाननवा। रे बड़की जिज्जी, तू यस हउ, हम नाई जानत रहन, रुको तुहें बताइत हई। और के हुए? अरे भतार काटो ललकवा ही, रुकि जाओ, चलित है बताइत हई। हे, हे, हे बड़की जिज्जी, हे, हे रुकि जाओ, रुकि जाओ, आइ गएन, देख लिहन तोहरे लोग का, तनिको हिलियो ना, नाई आज तोहरे लोग का इज्जत पानी हम उतार देब, तनिको हिलियो ना, आइ गएन हम। बस जहाँ खड़ी हो वहीं खड़ी रही, तनिको हिलियो ना। अहि रे मोर मइया, जौने बात के डर रहा, उहै होइ गए। देखो, आइ गए भतार काटी कानी कहाँ से, जैसे सूँघै ली हरदम कि कहाँ के जात बा, कहाँ के आवत बा। एतना गर्मी परत बा, लेकिन भतार काटी केकरे उम्हाई नाई लागत बा। सूँघत सूँघत पहुँची जाली आखिरकार, आज तो एक्को करम छोड़ी नाई। अरे मोर बड़की जिज्जी, तोहसे हम कहत रहे कि उ ओकरे उहाई नाई लागत है। दुपहरिया दुपहरिया भर उ कोहड़ा, मुरई, मरचा कुल रखौते रहत बा। हम तोहसे पहिले में कहत रहे, निकर चलो जल्दी, यक्के ठु तूरो और लइके चलो, लेकिन तुहू मानी नाई। आज तो यक्को करम छोड़ी नाई। भतार काटी आज देखो बड़े गुस्सा में बा, आज छोड़बो नाई करी। और कान कहाँ से आइ गए? हम्मे लागत है केउ ना केउ कहिस है, एकर कान भरिस है, तबैया है, नाई तो एकरे सकनाई दिन हम सूती रही। आई कुकुरवन की नाई सूतत ही, जैसे खुरकत है तनके घरी में जाग के तुरंते खड़ी होइ जात बाय। जान गयो बड़की जिज्जी, आज तो ई छोड़ी नाई, बेइज्जत कई डारी, यक्को करम हमरन के बाकी नाई लगाई, गाँव में मुँह देखावे लायक नाई छोड़ी। अब का किया जाए ललका, बताओ, कुछ उपाय बताओ। का उपाय हम बताई? तबहिना कहत रहन कि जल्दी जल्दी तूरी लियाई, लइके चलो, त कहत हो कि एक ठू लइ चलो, घरा धै आई, तब एक ठू और तूरे आई। अब लियो, तूरे एक ठू, यक्को नाई लइ जाए पैबू, आइ गए भतार काटी। मने भतार काटो लोग, तोहरे लोग के देहिया में तनिको डर नाई रहि गए बा। हाँ, पूत काटो, भतार काटो, आय आय हमार खेत उछिन के डारे थू, कोहड़ा वार चोरावे के पीछे पड़ गई हो। धई जो कोहड़ा इज्जत से, और नाई तो तोहरे लोग का हम इज्जत पानी आज बनाई दियबे। रुको, तोहरे लोग से नाई मनबू। आज चलित है हम बड़े जन से कहित बाटी कि जवन चीज चाही तवन इन्हें लाय खरीद खरीद के दे दियो, घरे बनाए बनाए खाए। और तू भतार काटो ललका, तोहरे नाई रहाइस रहत है, तुही इन्हें कुछ सिखावे लू कि इनके ऊ फरा बा, इनके ऊ फरा बा। भतार काटो, तोहरे लोग का दोनों जन का हम भर मुँह का तोहरे लोग का मारब, अब जियरा जुड़ाई जाई हमार। आज तोहरे लोग का बिना मारे हम छोड़ब नाई, मारे ही तबाह कइके धई दिहे हो। चरकट्टिन कहूँ का नास, जनम का चरकट्टिन होइ गई तोहरे लोग। अरे बहिनी दखिनहा, यस ना रिसियाव, एक ठो कोहड़ा कत्ती हम्मे का मालूम रहा कि तोहरे खेतवा हुए। ई तो ललकी कहिस कहिस कि चलो बड़की जिज्जी के एक ठो कोहड़ा तूर लिया जाए, तब हम चली आए, नाई तो हम्मे का मालूम रहा। तू तो यस गरमात हिउ, जान परत है तोहार हम पूरा खेतवे उखाड़ के लइके जाइत बाटी। अब हम्मे का फंसावत हो तू मटका? तूरिउ तू, ओकरे बाद में हम्मे बोला के लेके आए, फंसावत तू बाटू। नाई हो दखिनहा, या नहीं लिया के लेके आई है। हाँ, हम कहत रहन कि दखिनहा से पूछ लो, जब चलो तूरे, ते कही नाई दखिनहा तो हमार पक्की सहेली हुए, वह का कही है, और एक ठू दू ठू कत्ती वह नाई बोली है। हाँ, पक्की सहेली होई तब हमार घरे लूट के लेके चली जाओ। तोहरे लोग धैर्य भतार काटो, नाई इज्जत पानी तोहरे लोग का अब हम बनाई दियबे। नाई धरे रे मोटकी, नाई धरे तैं। तू अका ललकी अलग से कहे के परी, धई दे दोनों जनी और चली जाओ, नाई तो अब तोहरे लोग का हम इज्जत पानी अक्को छोड़ब नाई। ए सुनो दखिनहा, ज्यादा बोलव ना, अब कोहड़वा तूरी लिहई तो लइके जाबे, जानियो। तू अइसा नाई मनबू भतार काटो मटको भैंसियो, तुहे रुकी जा, अब तोहार हम दवाई करित बाटी, तबे तू मनबू। बोल रे भतार काटी, अब बोल, अब बोल। बहुत तोहरे लोग कोहड़ा, मुरई, मरचा चोरावम परकी हू भतार काटो। तोहरे लोग से तो हम आजिज आइ गए बाटी। जहाँ देखी था तहाँ तोहरे ही दोनों जनी पकड़ात हो, मारे हो, तबाह कइ दिहे हो गाँव भर में। चलित है आज तोहरे लोग का हम इज्जत पानी आज गाँव में उछालित बाटी। तोहरे लोग से नाई मनबू, आज बड़े जन के लगे हम तोहरे लोग का शिकायत लेके चलते हैं। अरे दखिनहा बहिनी, छोड़ दियो दादा हम्मे, हम्मे तो यनही बड़की जिज्जी लिया के लइके आए रही, नाई तो हम आवत नाई रहेन। अरे बहिनी, छोड़ दियो, अब नाई आइब हम तोहरे खेते में दादा। अरे बहिनी दखिनहा, छोड़ दियो दादा, नाई आइब, हमहूँ नाई आइब तोहरे खेतवा में दादा। और चराओ चरकट्टिनियो दलिद्दरिन, जनम का नास पेटहिन हियो। तोहार तो आत्मा नाई कब्बो भरे वाला, बिना चोरी करे तोहार ई कहो कि पेट भरी जाए, त भरे वाला नाई है भतार काटो। तोहार आज हम उ हाल करब कि तू चोरी बेईमानी कुल भुलाई जाबू। बहिनी, कुल करियो दादा, लेकिन बनवारी से ना बतायो, नाई तो घरहूँ कुटिहैं हम्मे दादा। अरे मुंगरी लै लै मारत हैं बहिनी, ना कहियो बहिनी, हाथ जोड़ित बाटी, गोड़ धरित है तोहार, आज के बाद हम तोहारे खेते में नाई देखाए परब दादा। छोड़ दे हमार बहिनी, छोड़ दे दखिनहा, छोड़ दे बहिनी।